आइ के साल भर से घरे धसन परल ही नैहरे में, घरे जाए के नामे ना लेती बाटी। घरे जइहें, त अपने खेते में का काम धंधा करिहें, त काम धंधा करत त मन जइहें, महामाई आ जइहें कि हइये तावन धइ लेई, नैहरे में आइ के बैठ के गुचेलत ही, हमार पूरा गल्ला अनाज ओरवा दउले है बैठ के गुचेल गुचेल के। एतना हम पैसा कौड़ी कर्जा ऋण लगाए के तोर बियाह कइनी है, तोके नैहरे में आइ के फिर से रहे खातिर? अरे जाती ससुरे रहती, अगर ढंग गुण बढ़िया करती ना त ससुरे में रहती, या ना आइ के नैहरे में रहती। अब आइन इतना हमार कम सासत कइ के गई रहली है, जब फिर से सासत हमार करे चली अइली है। तोर माई मर गइनी है, तब अपने माई वाला दर्जा लेवे आइली, और हमार सास बने आइली। अरे, तो हमार नंदी ना है, सास भई। अरे, तोर माई रहली है, रोज रर्राती रहा, रोज हमारे ऊपर करकच करती रहली। इतना मोट हम ताजी देह बनल रहली हमार, तने ररी ररी हमार देह खा नौला, हम देखा दे पतरा के लकड़ी होइ गइनी है, तने के चलते। अब हमरे चला भर के मान ना रह गयल बा, ऊपर से तोके बना बना दे, दू थरिया, चार थरिया दिन भर में बैठ के खाली गुचलबी। अरे, जब तक तोर माई जिंदा रहली है, तय रहली है, तब तक कोई खूब सासत हमार कइला, अब ना हमार सासत कर पइबा, अब हमार सासत करबो ना, मामी पकड़ के झोंटा उखाड़ ही लेबे। अरे मोर भौजी, मैं कहाँ कुछ कहत रहनो, मैं तो तोके बहुत मानत रहनो है, मैं कहाँ कुछ बोलत हूँ, तो अम्मा का आदत ही खराब रहा, अम्मा बोलत ही रहली है। हाँ हमार नानी, बहुत तो हम मानत रहलू है, तब घर वाला जला जे डहरिया में चोरवा चोरवा रखत रहलू है, तब टांगड़े पे उठा उठा रोटी वोटी रख देती रहलू है, इतनी मानत रहलू है मैं। बोली ला हमार भौजी, जैसे भैया मानत हैं तू ना, अगर वैसे हमार मर्दा मानत ना, तो हम ना के नैहरे में रहिते, ससुरे में रहिते अपने। हमार पियक्कड़ खड़बक्कड़ मर्द मिल गया, मला हमार जिंदगी फूक देला, बर्बाद होइ गया ले। तहला लोगन भैया भौजी ना कहता कि तनकी चल चली फलनिया घरे, फलनिया कैसे है, कैसे ना हो, इसे और हमार मर्द हमार तनको इज्जत ही ना करता, और हमार मारा गरिया और काल तोर भैया भौजी तोके कहियो ना खोजता है। ये कुल हमार माई पहले बना तू सोचे कि जब तू हमार सासतिया करती रहलू है कि हमार भैया भौजी मेरे कहियो काम नहीं है, ये कुल पहले सोच ले तू है हमारा या। तब तो अपने बगलियन वाली भौजिन के पैसा दे दे जात रहलू, "हे हमार भैया भौजी हमरे घरे आया, कहीं जाए तू, बुला ले तो ही भैया भौजिन के।" किराया दे दे जात रहलू है, पेट्रोल का दाम, "ए भैया गाड़ी में तेल भराई ले आया, इनके हम तो पैसा दे देत बाटी।" अपने भाई भतीजन के कहियो ना पूछलू खोजलू, आए के अब भाई भतीजा लौकत बाटत हुए। एका तोहर हम चाल चलन ढंग ना जानत बाटी, तू कौने रंग का रहलू, कौने रूप का? कुल मर्दा का दोष है, मर्दा कुल तोहर गलत बा, मर्दा कुल कमवा कैले मार के ऐसे ना भगवली बातू है। जब तक यहाँ रहली है, तब तक झूठा से झगड़ा करत चलती रहली राहिन, जब केहू झगड़ा करे वाला ना मिलत रहल हरते। ससुरे ऐसे रह जाबू, ऐसे हमार माई रहबू ससुरे में। ससुरे के रोटी बहुत कसम से तोरी जाला। अरे मोटका ही जाने नी, मोटका ना जानी त के जानी, बहुत कसम से मोटका ससुरे के रोटी तोरी है नी। अरे तन्ने हमारे इतनी सासत करे है, हम ही जानब। आज गाय के कहलू, भैया उता ना, भौजी उतू ना है। आज आइ के कहबू, भौजी गुरा दे दे, भौजी भेलिया दे दे, भौजी भरल मरचवा दे दे, अचरवा दे दे, हे दे दे, तेन दे दे, लकड़िया गोइठवा, इन्हना ना जा रानी मोरी, तोहरे लाज ना लगत मांगत के। हाँ भौजी, मोर को कुल इंतजाम कई के दे दे, मैं के फटे उटे अपन लुगरी, साड़ी, साया दे दे, ब्लाउज व्लाउज, जना काथी नहीं वही वही धर ले, दे दिए और डीसीएम से कुछ सामान लोड कराई के गोइठा इन्हन लकड़ी हमारे ससुरे पठवा दे भौजी। और हाँ भौजी, मोके सरपतवा दे दे, बसवा दे दे, भैया के पठाई दे सथवा में, अब कह दे जोने चल के मोर मड़ैया छवाए दे भौजी, मैं वहीं रहबो अपन मड़ैया पे अपने। हाँ, हाँ, हमार अइया, काहे ना? बड़ा निक गुण करे बाटू ना, सरपतवा बसवा लेवा भर के, कुछ सामानवा लेवा भर के, डीसीएम ना बतुआ काबू, जोने ट्रक भर के देवाई बे। जा घरा पहुँचा, घरा पहले, अब देखा तोहरे घर में ट्रक जाई सामान उतरी। काहे? अब बगलिया वाली भौजी ना मिले थे? जाई बगलिया वाली भौजी से मांग ला, कच्ची दे दिए, तब तोहर डीसीएम भरी जाई। भौजी, मैं बगलिया वाली उनके भौजिन के ना जानतो, तही मोर भौजी है, मैं खाली तही के जाने नु। का ए ननद रानी, अब ना बगलिया वाली भौजिन के लेके हमार ससतिया करबो? अब बगलिया वाली भौजिन के भुलाई गइलू है, खाली फलनिया याद आवती है, मटका याद आवती है, भौजी है। अचार मांगत है, गोइठा इन्हन लकड़ी मांगत बाटू। अरे रानी मोरी, सोचत है, इतने दिन से हमरे घरा परल है, कुल खाए कोरवा नौलू, हजम कइल नौलू, वही पेटवा में, अब का हम तुम्हें दियब? का बचल बा हमरे दिए खातिर तुम्हें? का आवती बहिनी? अरे बहिनी, हमरे घरा ते आवती है। अरे हमार रानी, हम कहिया से तोर इंतजार कर रही है, कुल भरल मरचा उरचा भर के धरे आई तोके खातिर अचार उचार बनाए के। का अम्मा ठीक है ना? अरे हमार अम्मा काहे ना ठीक रही, हमार अम्मा के बिगाड़े थोड़ी ना हवे। हमार अम्मा तो बहुत अच्छी अम्मा हवे, हमार अम्मा तो बहुत अच्छी है। हमार अम्मा अपने पतोहिन सासत वासत थोड़ी ना कराई, लेकिन हमार अम्मा परेशान रही। अरे जवने अपने पतोहिन के सासत कराई, उन्होंने बहुत हरामी डाइन कंटाइन रहाई नी। हमारे है देख ले रे बहिनी, अठी सासु ननद के, अठी तो आई के पाई परल धसली हवे, आई के भेंटी वही देख लिए कवने रंग रूप का है, ओकर सकलिए बहुत खड़ूसी हवे। ठीक हमार लाला, हमार बहिनी रे, जल्दी से तो आ, हमार तो बहिनी है एकदम, हमार सही में तोके देखी लन तो हमार एकदम जियरा गरम गदगद होइ जाला, हमार तोके देख ले ना का बताई। अब अपने नैहर वालन के जब देखी लन ना तो जियरा में तसल्ली आवला, तीहा आवला, देख के अखिया ठंडाई मिलैले। तो आ जल्दी से हमार बहिनी, हम तोके खातिर पनीर पूरी चलत बनाए के छान के देब, खाए आए के गरमे गरमे। हाय ले 10 रुपया भाड़ा, जो अबे, अब अपने घरे रहे, हमरे घरे आए मती, ससुरी में अपने रहे, नैहरे भाग भाग आवेलू, सवाद पाए हो, लुग्गा उठाए के चल पड़ेलू। नैहरवा में आइले बगर रहना जाला, लुग्गा उठाए के आवेलू, नजारा लड़ावे। बोले हमार भौजी, अगर हमार अम्मा रहत ना, जैसे जैसे बोलत ही ना, वैसे वैसे बोल ना पौती। हमार अम्मा मर गए तो राज आइ गयल बाय। हमार राज आइल कि तोर राज आयल? तोर राज आयल है। बुढ़िया तो ही मनावत रही कि मर जाला कसे, ओकर गहना गुरिया हमार होई जाए। जतना मरत देरी ना भल, कुल गहना गुरिया उठाए के ले जाके अपने ससुरे में ढो ढो धइली है। ए हमार भौजी, तब तो तू अपने अपने माई के मनावती हो, तोहर माई मरि जाए कि कुल घर हमार होई जाए। बता देत हई, ज्यादा बोले मती, नहीं तो मैं जाने ली कि ना। अब्बा ने झोंटा पकड़ के ना रोडवा पर ले घिर्रावत घिर्रावत लेके जाब तोहे। हमार तो बहिनी आवती है, हमार दिमाग मत खराब, आज हम बहुत खुश है, आज हमार बहिनी आवती बाय। ज्यादा मत चिल्लवा मत, सन मार के बैठ वही नहीं जो भाग से हमरे घर से। का ए हमार दीदिया तो बड़ी दुब्बर होइ गईली है, ये हमार दीदी कैसे रहली तै? गोड़ धर दिया दीदिया। खुश रह रे हमार बहिनी, खुश रह, जुग जुग जियो, जुड़े रहे हमार बहिनी रे तै। ए दीदी, तोर हउ नंदिया कहाँ है, जौन तोर बहुत ससतिया करती रहली है, कलूटी करौछिया? हवा देख रे हमार बहिनी मंथरवा बैठल बा, जैसे ताकत है मुअन मर खोइए कि नाही, कुचुर कुचुर, कुछ कुछ अवन कि नाही, आँख ले बा ढेला आस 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 के। का रे ये दीदी, इहो का गोड़वा धइ लियो। का रे हमार बहिनी, त का कहती है? त अपन इज्जतिया डाउन करत चाहती, वैसे त बेकारी है। जाबी मर खोइया का गोड़ धर, कुरिया का। ठीक है हमार दीदी, जब तक आते इतना धरब गोड़ो करे। का ए रानी मोरी, तोहरे लाज ना लगत? ये तो हमरे दीदी के सासत कैलू है, आई के अब हमरे दीदी के घर धसल परल हो। जब तोर मतलब पियक्कन नालायक बा, ना मानत बा, त ना का तो कोई मजूरी धतूरी के रही। आई के बस एड़ा डरले हो, हमरे दीदी में से आधा हिस्सा तुम्हें चाहिए, बंटवावे आई हो। पतो है आई हो यहाँ का बना। ओए रे मैया, ई तो हमरे भौजियो का भौजी लौकती बा, आवत कर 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 लगल मोके कर कर आए मैं, जैसे हमारे पति कर का बिगड़ ले हूँ, ई का मोर दुख सुख जानती बा, मोके चिल्लाती बा। ऐसे चिल्लाती है जैसे लगता मैं यही का सासत कर रही हूँ, ऐसे चिल्लाती बा। ए हमार बहिनी, हम तोके खातिर नेबुआ वाला अचार, मरचा वाला अचार और आम वाला अचार बनाई के और भरल मरचा भर के तोके खातिर हम घिउ कुल चीज के इंतजाम करके धरे हैं। थोड़ी बहिनी तोके खातिर हम गोइठा उठा पाथी के एक डीसी वाला लकड़ी उकड़ी बीनी के लाई के धरे हैं अपने नैहरे अपनी बहिनिया के देवे खातिर। और कसियो काट के धरे, बसो कटाई के रखले हैं। जौन अम्मा कहत रहली कि भैंसियन वाली मड़ैया टूटी गई बा, उहे छवावे के है ना, त वही के मारे दई देत बाटी। ऐसे गोइठवा हम दई देत बाटी बहिनी, ओका गोइठवा लगाए, ओका गोइठवा बेची ना या। हाँ, ये दीदी सही कहती है, अम्मा बेचो सिनौला कुल भीटहुरा बा, भीटहुर जतना भीटहुर लगौले रहले, अम्मा 5-5 हजार का बेची नौला है। देखत हो दीदी बहिनी लोगन, जब हम अपने भौजी से कुछ मांगनी त हमरे भौजी का कुछ समनवा में आग लगल, हमरे भौजी कुछ समनवा जरी गल, हमरे भौजी घर में कुछ रही ना गल। ई हमार भौजाई अपने नैहरे अपने बहिन के देवा खातिर बावन बेवत करती बा, घर में के जतनी सामान ये रही कुल उठाए के डीसीएम पे लोड कराए के अपने नैहरे पटवा दे, लेकिन तो में से तंची भर हम कुछ दे दिलो त कुछ ना बिगड़ गेल होते। और हे बहिनी, हऊ अम्मा खातिर चनिया के पैलवा लाई लेल बाटी 5000 के, अम्मा के लाई जाए के दई दी है पैलवा। बहिनी हमार अम्मा की तहु खातिर लेल बाटी पैलवा। तै मोर दीदी बहुत ही अच्छी दीदी है, त सबसे ज्यादा हम इनके माने ली हमार दीदी। काहे ना मानब, दुखे सुखे हमार नैहरवा वाले हमें संभारे हैं, अपने नैहरवा वाले के ना मानब तब के के मानब है हमार भैयावा के। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को अपने नात रिश्तेदारी में शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। और हमेशा हमारी ऐसी कॉमेडी वीडियो मस्त मस्त देखते रहिएगा आप लोग। आप सभी का धन्यवाद।